अरे हम चल ना पाई, गोड़वा हमार टूट गया है, देखा यार। गोड़ तो हम बैठाई थे, हमहू लावा यार। अरे नहीं भैया, रहे दे, डॉक्टर कहे केउ छुआए जिन, नहीं और उखड़ जाए। दे मार दे, हम एकदम सही कह दे। अरे रहे दे भैया, टूट है। ए भाई, पकड़, पकड़, बिना ब्रेक गाड़िया। ए बे, रोक। देखात ना है, देखात ना है तोका सब जनी के? पार्टनर। हाँ पार्टनर। ई खेतवा गोड़ा एक कला या जौन तोहका ना आवत, सीखा हमसे कुछ। ये एकदम कहीं छोड़ दी नहीं। अरे घंटा कहीं छोड़ दे यार, कुदार कब उठाए नहीं ने। चला। बहुत गोड़े है, चला। गोड़े है? हाँ, 10-10 बिस्सा गोड़े है। ए, हाँ, कह तो हाँक जा, 10-10 बिस्सा गोड़े है। ऐसे करे, जहाँ ट्रैक्टर के फार ना लाग बा, हुआँ गोड़ के देखावा ले। हाँ। यही ना लाग है, देख ले। हाँ। आप पार्टनर बहुत अच्छा काम कर रहे हो, करे रहो, करे रहो। ठीक है पार्टनर। हाँ, बिल्कुल। छोड़ के हम सोता लिए हैं। हाँ, सोता लिए। अरे राम रे। हाँ, अरे होमू गोड़बे यार छोड़ के। अरे, एका का हो गया पार्टनर? पार्टनर! ऐसा वो लड़की में का बा पार्टनर, जौन तू बेहोश हो गया? अरे बे, केहू पहिला बार में, पहली नजर में ई दिल के दुकान लूट के लाइके चली गए बे। हाँ यार, तो कैसे ओकर पता लगाई जाए? पार्टनर, ई काम तू करा जल्दी, नहीं तो ओकरे बिना हम एको मिनट न रह पाऊ अब। चला, वह गाड़ी गए यार, गाड़ी गए। अरे चला, जौन आटे नहीं जानता, हमारे दिल के बिना हार्ट बीट बढ़त चली जाती है दम के दम। ए बे, ओसी चला तोका नीक दिखाई। नहीं पार्टनर, हमका उहे लड़की चाहिए, नहीं तो ओकरे बिना एक दिन एक रात बिताओ मुश्किल हो गया है अब। ओका तोका पता बा कहाँ गया जौन ओका? ना पार्टनर, हम ना जानी, तेके व्यवस्था तू चाहे जहाँ से करा, चाहे जैसे करा, हेरा ओका एक एक छप्पा छप्पा छान मारा, हमका उहे लड़की चाहिए। अरे यार, निकल जात है, फिर चला, कैसे ओका हेरा, दिमाग बताओ बे, कुछ तोहरे वहाँ कुछ दिमाग कि नहीं? नहीं पार्टनर, हमारे दिमाग के बत्ती गुल हो गई, लड़की दिखात है कुल। अबे तो लंबा लंबा फेंकत रहा कि कला आटा, कला आटा, कह ना सकते हैं। अरे यार, हम तू देखत है ना, तब वो लड़किन दिखात है हमका। अच्छा चला, मेरे पास एक दिमाग है। ओकर पहिया जौन गाड़ी गए है, हाँ। उहे घेरे पकड़ा, पकड़ा, पकड़ा चले हो, जहाँ पहिया खत्म वहीं घरे गए। चला ठीक बा, चली। चला, तुरंत चला, एक ही छोड़ा। पार्टनर, देखात बा। कहाँ बा बे? कहाँ देखा गया? बता, एको मिनट ओकरे बिना रही ना जाता है बे। निचवा या। का निचवा देखाता है, मजाक करता है तय? अरे पहिया गड़िया का है। अच्छा हाँ, देखा तो है बे चक्का के निशान। अभी है पकड़े पकड़े चला। पकड़े पकड़े। अरे पार्टनर, ई का करता है? अरे बे, पकड़त रहे निशान में, पकड़ाइन में ना आवत है। अरे यार पार्टनर, तू यार एकदम बेकार हो गया। का ये बा? देखत देखत ऐसे चला लाइन। देखत देखत? पार्टनर मिल गया। कहाँ है बे? कौने कहती चली, जल्दी चल बे, एको मिनट रहा ना जाता है। ये जान ले बे, ओकरे बिना हम ना मिनटों मिनट घटत चला जाता है। सुन बे पहले यार, देखा 1 रुपया का सिक्का मिल गया। तू यार पार्टनर, हमरे दिल के साथे मजाक ना करा करा। ये जान ले, हमारे दिल ना इतनी तेज हार्ट बीट बढ़ गया है ना, अगर पाई जाए दो चार लड़की का इकट्ठे अपने दिल में बसा ले भाई। पहले चला, पहले हेरी बताई। हाँ, चल बे जल्दी। पार्टनर, अब हियाँ से इधरो गए है चक्का, इधरो गए बा गाड़ी चक्का, अब कौन चली गया? अबे कुछ कर नहीं, जान लेबे हम निपुर जाब, अब सांसों ले में दिक्कत होती है हमका। बक बे, तू एक लड़की में देखते पगला गया। अरे यार पगला नहीं ना, ओका पहली नजर में अपने जान बना ली यार हम। हियाँ तू पहले नजर में, हमें हर 2 मिनट में I love you बोली थे, ब्लॉक कर देते। साले तो सहूरे वैसे है, हर एक लड़की का I love you बोलबे, ब्लॉक न करिए का तो का भाई जौन आटे लॉक करिए अपने दिल में। नहीं तेरी खाने से पगला ही गई। बस भैया हम जान ले उ लड़की जौन आटे, फटाफट बे कौनो दिमाग लगाओ बे। दिमाग लगाई यार। कौनो में चली यार। हमरे पास एक दिमाग और है। भैया यार बता दे, तोरे गोड़े गिरते यार, हम उनके ताई कुछ भी कह सकी थी। नहीं गोड़े जिन गिरा, बता देते। बता दे यार, का करे का है? चला दुनो जन दुआरे दुआरे घूमी जाए। भाग बे, ये चोर समझ के सब मारे लगी हैं। अरे वो और जुगाड़ हमरे पास है यार, चोर न समझनी क्यों। चला ठीक है, तुरंत चला फिर जुगाड़ अपनावा जो उनको जो है, चला। भौजी कहत है कुछ भीख उख दे दे, 2 दिन से खाए नहीं थे। तो दू जने भिखारी है? हाँ। मगर भिखारी की तरह तो लागत ना बाटे। देख ले। का भा इनका? अरे बेचारा खाए ना, नहीं भी ना एकदम। कोनो बीमारी पकड़ ले बा का इनके? नाही, भूख के मारा। अच्छा। हाँ। अबहीं तो हमरे कुछ हइयो ना, अब चलते बनावे। तो फिर बैठी? नाही, बैठा जिन। हाँ। तब तक दूसरा घर देख ले, हम देते, फिर बनाए रह, ले लिया फिर। चला ठीक है, हम कहे मान ला पैसा वैसा हो दे दे फिर। अबहीं तो पैसो ना बाटे हमरे लगे एको रुपया। का करी बेचारे, कब चलते फिर दूसर दुआर देखे लगे। भागा बच्चा तो। एक बात बताई बे। हाँ। त चलावत है, बहुत आराम मिलता है, बहुत मजा मिलता है बे। अरे लई चलबे का, रुक गया अबे, हेरे का है? ई जान ला, जब तक मिले ना तब तक हमरे आत्मा के शांति ना मिले। देखा भाई, एक गाँव तो घूम लेने, गाँव ना आए बा। हाँ। आए, अब वो तिराहा से फिर एक और गाँव चली जाए। हाँ। लेकिन इस तरह ना मिले, कुछ गउब्या बजउब्या तब तो मिले यार। काई? और का? रसगुल्ला के फेल करत बा सड़ुआइनी के गाल ससुरारी में। इस गावत क्या गाड़ी में फंस जात क्या? ढंग से तनिक गाना गावा। कवन गनवा गाई फिर? गावा ढंग से गाना। अरे बे, कवन गाई? अच्छा गाना और अच्छा लहावा। भगवान किस कसूर की दी है मुझे सजा, जिन रो वाला गाना ना कहे हम गावे क्या? तो कवन गाई? जवन गावा, जौने लड़की जौनी है ना, लखे लागे गाना सुने के बाद फिदा हो जाए। तबे तू निकले घरे से, मान ला घरे में गयो हो तो। ऐसे करबे त ठेल हम, मतलब तू गावा, हम ऐसे बैठा है। तो हमें नौका फिर। हाँ, हाँ, ठीक है, चला, पहले मिले तब। पहले में तब तो अपना पगलाइ गया ओकरा चक्कर में। अरे बे, लई चल, नहीं पता लागा, अनियार हो जाए भाई, देखाबो ना करे। अबे रात के देखात ना का तोका? अरे बे, हमका देखात हुआ जोरिया ऐसे नहीं है, चमकत रहे, जानता है। हाँ, तू तो देखाए रात में। हाँ, चला जल्दी, लइके निकरा। अरे लड़िका नयनवा हो, लड़िका नयनवा, खेतवा गोड़त की लड़िका अरे! नयनवा। का भाई है? कुछ ना भैया, उ भीख दे दे। अरे तो भिखारी है साल नहीं के, हैं? हाँ, हम सब भीख मांगे निकला। ई का बा मल्हार गावत जाता है? मल्हार ना गावत रहे भैया। तो का भाई गावत रहे? गाना गावत रहे, जो ना टाइम के जना खुश होई के 10-20 देबे करे। जानता भैया कितना बिना गावत रहेन? कितना बिना? अच्छे बताए कि एको लड़की के का? हाँ यार। नीक रही गोर गोर। हाँ। ई बिना बेचारा ही फिदा हो गया, ई बिना पगलान है। पागल आ कारे तनन। तब गनवा गावत है। कबे? अरे यार भैया, हम आज के बात करता ही। ना भाई, देखा, आज कौनो लड़की उड़की ना यार, लेकिन सारे तनन लड़की हेरे निकरा है। हाँ, भीख मांगे निकरा ही, 3 दिन से भुखान ही ना। भुखान आ, देखा कहाँ पाई गया? अरे हम चल ना पाई, गोड़वा हमार टूट गया है, देखा यार। और तो हम बैठाए थे, हम लावा यार। अरे नहीं भैया, रहे दे, डॉक्टर कहे क्यों छुआए जी, नहीं और उखड़ जाए। बे मार दे, हम एकदम सही कह दे। अरे रहे दे भैया, टूटा है। अरे भाई, सब सही बा यार, वह दिक्कत क्या जौन बताए तोका, अगर होत बताओ ना, हम सुबह आगे जाई। एक बात बताई दी। हाँ। हियाँ से निकल ला पतली गली से, ना भा लड़की हेरवाओ, उठाओ डंडा, तो बताए देता ही। इतना जी नहीं ठाक। हाँ, तो सी हम उना ना ठीक है। ए, टकलवा निकल बे, नहीं मार खाए, निकल। अरे निकल बे। ए भाई, बगल, बगल, बिना ब्रेक चला रिया। ए बे, रोक। देखात ना है, देखात ना है तोका सब जनी के? अरे भैया, हमका काहे मारता? तोहका ये गरीब के बददुआ लागे। तू सारी जिंदगी दुखे में रहबे, सुखे में कबो न रहबे। तो उन्हन भिखारी है? तब देखत नाहीं न तोहका भगवान कैसे बनाए दे हैं हमका। कहाँ जात हा तो उन्हन? भीख मांगे जात ही। अच्छा कहती भैया। हाँ। ए, तोहरे गौना में कोनो एक नीक लड़की आए बा, अरे एकदम गोर गोर आहे। जैसे अजोरिया देखात चमकत वैसे रहत। हाँ, अनियारे में खड़ी हो जाए त अजोर हो जाए, एलईडी लाइट के कामो न पड़े। कभी पहले ई बता, तोहनन भीख मांगे निकरा हा और लड़की हेरता हा, ई कैसे? अरे नाही भैया, पूरी बतिया सुनबे। सुनावा। ए, जानता हम सब चौराहा भीख मांगत रहे डंगरी वाले। हाँ। तो भैया आई ही तो 100 रुपया दी, कहीं 90 रुपया वापस कइ दे हमका। हाँ। आए तो भैया तब से हेरत यार, पता ना कहाँ हेरा गया, मिलती ना इन्हें। अच्छा। हाँ यार भैया। हम ना जानित फिर। अरे यार, हमके तोका पता होत तो जौन आटे यार लिया चलता, घरे दिखाई देते। हम ना देखे ही ना, मेन बात इहे है। हम अबे परदेस से आवत है, अबे लौट के तुरंते। अच्छा, तुरंत आया भैया? हाँ, घूमे निकरे, तब हम तुहिन सब भेटाइ गए पहिले। तो भैया, परदेस से आया, 10-20 रुपये दे दे। सब पैसो घर रख दीन ही, जेब खाली है भाई। भैया। मोबाइल ले हो बे? हाँ, मोबाइल लीन है, लेकिन मोबाइल कहाँ से देबे? फोन पे कराइ लहो अपने नंबरवा पे, टकलू भाई। फोन पे ना चलाइत भैया, हुआँ तनख्वाह जौन मिलत ना, कैश मिलत है। चला, चला, नहीं कौनो मरबो करिहैं, ज्यादा लड़की लड़की करबे। बस जौन एक्टिंगे करे है ना, सोझ सही होइ गया टेढ़। कहो। हाँ। हमरे एक चीज ना समझ में आवता है, रुकबे यार। ना भैया, जाए दे। ई हथवा हथवा सही से टेढ़ है? हाँ भैया, टेढ़ है, ऐसे है बचपन से। उठत ना है भैया। सही कहता है यार। हाँ, जाए दे भैया। हाँ, जा।